पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। यार भैया। हाँ भाई, गिरा देता यार। केहू जने पूछता कौन ये अटे? पता नहीं। पूछे कौन, पूछे कौन ये अटे? कौन? हाँ? का भाई, ये पुत्तन गौना ही है? हाँ भैया। भैया राम राम। राम राम भैया। भैया, ये पुत्तनपुर गौना ही अटे? हाँ भैया। अरे यार, एक जने खिए भैया, लड़का देखे का चावल लाल खिए जाएगा, चावल लाल खिए। भैया, ऐसे चला जाए। वाह, वही है यार। गड़िया मेन रोडिया खड़ी तो कौन दिक्कत ना होई? नहीं भैया। हाँ? नहीं भैया। चली? चल भैया। चले ठीक है, ठीक है भैया, राम राम। चल भाई। ये आई है, ये का भाई? सजावा उजावा तो लागत है। अच्छा, जरूर। लड़किया देखे आए रहन भैया, पहुँचे नहीं, नदी का नहीं हुई। भैया, ये आओ, आओ। जय राम भैया, अरे, जय राम भैया। अरे यार, भैया, और भैया, कैसे हैं? ठीक है भाई, है भाई, हाँ भैया, बैठे, बैठे। का स्वागत है भैया? अरे भैया, ठीक है। बैठे, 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 बैठे। और का हाल चाल है? और सब ठीक है, आपन सुनाओ भाई, का हाल है? सब बढ़िया है। और भैया, आपका का हाल है? लागत है व्यवस्था तगड़ा है यार। हमारो भी लागत है। हाँ। भैया, आवत रहे, एक एक डिस्टर्ब है बस, मतलब का भूल। बा भाई? अरे, वो कहा जनाब, आदमी बहुत ठीक रहा बेचारा, जना बता दे है। क्षमा चाहे भाई, जौन गलती हो तो माफ करा भाई साहेब। अरे ठीक है, कर्फ्यू बहुत लग गया रहा ना यार। अरे यार, प्रॉब्लम भाई, हमहू जानत ही भाई, का करी हम। ऐसे दिन दोपहर कड़कत दिया धूप साला। हाँ भाई, तो हमहू जानते, मजबूरी है, का करी यार अब। ठीक है, ले आप पानी उनी पिए फिर। ठीक है, पानी ना पियावे, लड़कवा ना दिखावे। नहीं, इमरजेंसी है, कहूँ जाए क्या? कहूँ जाए क्या है? अरे भैया, पानी हमरे दुआरे आए, पानी उनी पी ले भाई साहब। चलो ठीक है, ना, नहीं तो भाई। हाय बात क्या, पी लेते हैं। पी ला, पी ला भाई, पी ला। ला भैया, ला, ला, पी ला। पी ला भाई। गर्मी तो लगती ना, हमहू जान दे भाई, का कीन जाए अब यार। और बताओ, खेती बाड़ी का हाल है? सब ठीक है, ठाक है, आपन बतावा का कोई ऐसे मजे में पालकी काटत है। क्या, पालकी काटत है? चला ठीक है, अब बोया का भाई? हाँ, 13 बीघा लगाए यार। 13 बीघा? अच्छा, चला ठीक है। अरे, ये हमके लगा ना कुछ चार पैसा आ जाए। नहीं, नहीं, ठीक है, कौनो दिक्कत तो रहबे, ठीक है, तोहरे घर अरे, में। पनिया आपो पिए। अरे नहीं बाबू, अरे नहीं। अरे भाई साहब, बहुत है भैया रे। ये सब बातें हमारा तो प्यार मोहब्बत खत्म करता है। अच्छा, चला, तू कहा था, पी लेता है भाई। गलती सब हो जात भाई। करा देता है यार। दुनिया के माथे पसीने का तो है यहाँ, समझ से बस नहीं करता है। मोबाइल ही गिरा देता है यार। चला भैया, हो गया जौन हो गया यार, बुलाई लड़का फिर। हाँ, बुला, बुला। बुला यार। तैयारी कर। लेकिन लड़का से बताया भाई कि ऐसे करें हम। तो बुलावा, बुलावा फिर। ठीक है, बुलावा दे भैया फिर। बुलावा भैया। अरबाज भैया। बेटा। ए अरबाज बेटो, अरबाज बेटो। आए बाबूजी। आवा, आवा, आवा। पाँव लागी। अरे भैया, भैया, अरे। बैठा, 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 ये कुर्सी पे बैठा। ले, आप लोग खातिर स्प्राइट ले आए। अरे, रखा। आप लोग दूरी से आओ, ताकि गर्मी के समय में दे। चल, हम एपा बैठ जाते हैं। देख ले भैया, लड़का आई है या फिर। आओ, सामने आवा। बेटा पुनुत, आगे आइए। पूछ ला भैया, पढ़ाई लिखाई के बारे में पूछ ला। अरबाज बेटा, बताइ दे, सही सही बताए। तो भैया, कई तक पढ़े हैं? 12। तो नाम हो? अरबाज भाई। तो पूछे, तो पूछ ले भैया। अरबाज? दुनिया में नाम चला था। कहाँ चला था? अरबाज। नाम? बहुत फेमस स्टार लगा था। लड़का ठीक है। फोटोइया वोटोइया खींच लेवा जाए। अरे फोटोइया खींच ला, लड़का ठीक है। कहा था, ठीक बा। कहा था, हमारा बहुत नाम चला था। हाँ, तो बहुत है यार। सेवा वो कइ ली मतलब। सेवा वा भाई, देखा, सेवा करना भी एक कला है, ठीक है। पर नाम चलना सब बस की बात नहीं है। सब ठीक बा भैया, लेकिन एक गड़बड़ी बा। का भैया? लड़कियो पागल बा। कहा था लड़कियो पागल है। कैसे करा जाए? अरे यार, तो पुत्तू रहे नहीं रहे? हाँ, हाँ, उन्हों हाँ। गए रहन देखा यार, कहा रहन से बतावत रहन कि क्या, क्या है ना? लेकिन भाई, दहेज खूबे मिली, घबराए जिन, मिली जाई 15-20 लाख, घबराए जिन। इतना बहुत है। का कहा था? हमारा तरफ से ठीक ही लागत है। ई सही से पागल लागत है का सर? एक के जैसे ओके जी करोड़ में रहता है। कहाँ? हमारा लागत है। रहता है। इसे नशा वशा में दिखाता है हमका। ठीक है भैया, अपन आपस में विचार कर ला, फिर बताओ फिर का पोजीशन है। अकेले में लिया के तनी बात कर ले। अरे नहीं, देखा, जौन बात सामने बात हो, ठीक है। चला फिर, नहीं, तो बात कानाफूसी बहिने करता है, हाँ, बिहान। चला ठीक है। शादी ब्याह भए जानता है, वही बात सब आगे आई। तो अरबाज, हाँ। खेत तो है कुछ? हाँ, 12 बीघा है। 12 बीघा। तो का सीजन चलता है आजकल? बैगन लगाए ही। बैगन? मतलब खेती दम के करता है? हाँ, बाबूजी कहें बैगन अब कीरी लगाई दे। नहीं, ठीक है, लगने चल दिया है ना, ये हम पैसा काट ले। हाँ। बाकी ये सब ठीक ठाक है। काफी तोहार चर्चा में हा तू। पूरे 12 मौजे में हमार नाम चलत है। नहीं, नहीं, एक दिन देखे रहे तोहरे शकल, तोहार ब्रेकिंग न्यूज चलत रही एबीपी न्यूज पे। चलत भैया इनके। हाँ। चलत हमरे मौजवा में, ऐसी बात ना है। ठीक है, फिर आप लोग जैसे होई बताइए, फिर अब यहीं से हम लोग। चला ठीक है, फिर लड़की ये देखे कोई काल फिर दिखाओ काल लड़की। ठीक है, लड़कियाँ पसंद बा आप लोग। हाँ, लड़का बाबूजी, पसंद। लड़की देखे चला, बाबूजी, लड़की देखे चला। बस, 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 जल्दी, जल्दी, सबर रखा, बस लिया चल, घबरा के लिया चल, लिया चल। पागल लागत है। अब बहिने सारे इतना उतावला हो जाता है। नहीं, नहीं, लिया चलो भैया, लिया चलो, घबरा के लिया चलो, लिया चलो। अरे, आप लड़की का नहीं है, बिदौरा कैसे? जाएगा यार, कैसे? लड़की देखे चल। अब आगो बैठा तो कहीं लड़की देखे चल। हाँ? का कहा था फिर? जैसे तोहार मन होए। उनको कह दी, "चला भाई, एक आध दिन तो बतावत है।" हाँ, चल। राय सलाह ले ले। हाँ। कहा तो दो चार ठे फोटिये खींच दिखा दे। खींच ले ले। गाँव समझ में का। हाँ, हाँ, खींच ले, बिल्कुल यार, खींच ले। भाई, तो आ काटी फोटो खींचब। खींच नहीं। अरे यार, कोनो तो स्टाइल हट है। भैया बताए ये आपके हमारे 12 मौजा में नाम चला। लाई लो भाई, नाम चला सुन के। हला चश्मा लगा ले तो ज्यादा ठीक रही। अरे भैया, चश्मा कभो नहीं लगाए ही। लगावा। लगा ले अरबाज बेटा, कहाँ कहाँ लगा ले यार। लगा ले 12 मौजा में नाम चला था। यार, अरबाज अरे, बेटवा, खा जा, खा जा बेटवा, चेहरवा इधर करा, ये का करता? बाबूजी हिलनी पकड़े है। हाँ बेटवा, अरबाज बेटवा, सही है बेटवा, सही है। ऐसे करा, ऐसे न ले, ऐसे ले। बस। बस, बस, बस। अब संदी बैठा। का बा भैया, बता, कुछ निर्णय ले है तू लोग? तो हमका लड़का पसंद आए, अब जैसे कहा आप लड़की देखे का रही है यार। पसंद आए? हाँ भैया, हमका पसंद ठीक है भाई, फिर कौनो दिक्कत ना है। ठीक है, आजकल फैशन जमाने चलता है, जानते हैं। अच्छा। हंसी खुशी और बॉडी है, देखा, लंबाई चौड़ाई। ठीक है भाई, फिर। हाँ। ठीक है, फिर कब आओ तो लड़की को देखा है? चला कल है, आ जाओ, कौनो दिक्कत ना आई बा। बाबूजी, कब तक ये लड़की देखा है? अरे बेटा, अब बात बेटा, कल है चलब, घबरा जी, घबरा जी बेटा, कल है चलब। हियाँ आओ, हम तो अकेले में बात हो। बाबूजी लड़की देखी है, बाबूजी लड़की देखी है। अरे लिया कि ना बाबू? अच्छा, चलो ना लिया। अगर हम पक्का कह दिए तो मतलब हमका, अरे बहुत इज्जत है गाँव में। ठीक है, ठीक है, जैसे कहा बाबू साहब, बाबू। हाँ। चलो ना, दू जने आराम से समझ लिया, ठीक है, देख ले तुम लोग। ठीक है, ठीक है। बाकी इन्हें के घर या आप जो तो लगे रही। ठीक है, ठीक है। चला फिर, अब कल का डेट बढ़ा देवा जाए। चला ठीक। ठीक है भैया, राम राम। चला फिर। राम राम भैया, राम राम। चलते भैया, चला भैया। भैया। अरबाज बेटवा। हाँ। बियाह सेट होई भैया। कब चलिए लड़कियाँ देखे बाबूजी? देखवारी सेट होई। वीडियो अच्छे लगे तो लाइक करें, सब्सक्राइब, फॉलो, कमेंट।